कि सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। पता नाहीं कहाँ रही है ललकी दखिनैया, कहे रही ही आइके मिला। हाँ, जात रहे तनिक बजारे, तो चली घूम आई। पहिले जाई अम्मा से पैसा वैसा मांगी, ओकरे बाद जाई घूम आई, साड़ी खरीदे का हमका। अरे जीजी, तू तो पर्सिया वर्सिया लइके आए हा। हम कही चली पर्स वर्स बाद में लीन जाए, ऐसन बोलाए हा, पैसा वैसा मांगे के बाद। तो का रे पगली, एक बार पर्स लेवे जाए, एक बार जाके पूछे बूढ़ा से और पैसा मांगे जाए। पर्स वर्स ले ही हमें देखे बूढ़ा तो रख लीन जाए पैसा वैसा, और का। हाँ जीजी, हमका पहिले बतउबे ना भू, नहीं तो हमहू पहिले पर्स लेत आइत। अब चला, जाके बाद में लेबे और का। हाँ रे सही है। अब दखिनैया कहाँ रह गए? कब से बोला, इहे हमेशा लेट करत है। अच्छा ना लगत है, ऐसे लेट हो जात है तो। तनिक चला जात है, चाट समोसा खावा जात है। हाँ, ऐसन कबो जाए के ना मिलत अपने सबका। अरे जीजी, पता नहीं का करे लगत है। हम कहे रहे जल्दी आओ जीजी, बोलावत यहाँ, रास्तों हमका मिली है। हम कहे चल जल्दी, तो कहीं आवत ही जीजी, तनिक इहे काम है तो कई के आवत ही, अबे तक अउबे ना भी, पता ना का करे लगी। 5-10 मिनट तक और इंतजार करा जाए, नहीं तो फिर दसुला बहिनी है आ जाई है ना, तो नहु सब जाए पछुआ ली है। 1 रुपया लेती ना है अपने लगे से, कबो खर्चा करती नहीं, लेकिन अपने सबसे पैसा ले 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 खर्चा करवा दी है सारा। और का जीजी, चला देखा जाए कहाँ रह गए। अरे, हमार भौजियन कतौ जाती हैं का पर्स वर्स टांग के? देखी भैया कहाँ जाती हैं अकेले अकेले, हमहू चली आई तनी के। ललका भौजी, अब बड़की भौजी कतौ जाती है का? हमहू के लिया चल तू, कहाँ जाती है पर्स वर्स टांग के मार? ले आई ये राक्षस, अब जाबे करी है, जाबो करी है, ना कुछ खाए के मिले ना कुछ। ए जीजी, अब की कह दीन जाए ना, जौन खाए को खुदे खर्चा करे पैसा, आप ऐसे कौन खर्चा करे हो जीजी? कितना पैसा होए जीजी अपने सबके। और कब जाबे बूढ़ा से मांगे, 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया पकड़ा गई हैं। ये ना सोचिए कि हमरे बिटिया के लिए आई जाती हैं तो खर्चा रहे। और का जीजी, 10 रुपया, 20 रुपया में आजकल होत का? और कह रहे हम पिछली बार ये जब जाते हैं बजरिया, तो हम कहे, "अम्मा, पैसा दे दे।" तो कहत यहाँ, "जा लाई ला, 50 रुपया रखा।" 50 रुपया में कुछ होत है? ना रे ललकी, 50 रुपया में का होत है? आजकल मनई 50 रुपया के लड़के खाई जात हैं, लेकिन कहाँ बूढ़ा समझे वाली है। का भा भौजी रे, जवाब ही ना देती है, का बात है? अब बहिनी जात रहे दवाई का तनी के, अब तू कहती है तुहू चलबू, हमार तबीयत ना ठीक लगत है, ई बारे कहे जाई दवाइया लेत आई। पर्स वर्स टांग के जबू का भौजी दवाई खाती? आ दतुला बहिनी, तू तो औरे पर्स के पूछत है बहिनी, ई पर्स के का होए? जात ही लेके ई पैसा वैसा रखे रहबे, आ दवाई जौन दइहे ऊ रख लेबे, नाहीं कहाँ रखबे दवाइया और पैसवा? हाँ, फिर ठीक है, जा भौजी, और का। हाँ भौजी, बड़ी हरामी नहीं आई ना, कहती कि चल तू जाई तो कुछ चाट समोसा खा जाई, तो जाती हैं दवाई ले, लेकिन हम लिया जाती हम का औरन। हाँ भैया बहिनी लोग, आते भैया बहिनी लोग, ना लिया जी तो का करे का। अच्छा वो जीजी बहाना बना दू, नाही तो देख तू, दतुला बहिनी बिगड़ गए ना, मनती नाही। एक बारे कहत है जल्दी, ज्यादा देर जिन करत जा, तू सबको जल्दी चलत जा, जल्दी चलत जा, लेकिन तो हम सुनो तो एक एक बोलाए ही देखा, अबे तक अउबे ना भे, आ तू आए है तो वैसे ना आइए, ऊपर से लाइन के ना आया, अब तो का चाहे फिर से पर्स लावे के पड़े। हाँ भाई, जइए वो बूढ़ा तुरंते लगी है, हमका पता है दतुला बहिनी के बारे में, तुरंते जाके बताइए। अब तो उन्होंने बतावत जिन जाए कि जाते ही घूमे, कह दे दवाई के जाते ही। जीजी का हम पागल ही का, जौन कहबे हम घूमे जात ही? हम खुदे कहबे जाती हैं दवाई का। का रे जाती हैं दवाई का मतलब हम जात ही? तो कहिए तोनन का काहे लियाई जाती हैं, तो कह दे तोरो पिरात है कुछ। हाँ जीजी ठीक है। हे जीजी, अरे ललका जीजी, बड़की जीजी सुना। हे देखा वाला दखिनैया काहे भगी आवती है जीजी, देखा तो। अरे हम सुनत ही अवजिया, ओकर बुलावती है तो। हाँ, कहत हुए जल्दी जल्दी हमें जाई नहीं जीजी चली जाएंगे। ई बार बुलावत हुए। नाही जीजी, लागत है कुछ और समस्या है। देखा कैसे आवती है भागे हुए। हाँ रे, आवत तो बहुत तेज ही है। आ का बा दखिनहा, काहे इतना तेज से भागी भागी आवती है? का बात है, कब से बुलाए ही, अबे तक आए हो तो चली चला गवा होत। जीजी कहाँ जाबू? चला देखा वा, बूढ़ा गिर गई। का? बूढ़ा गिर गई? कहाँ? अरे, वो जौन खेतवा नाही, ई बगलिया अपने घर के खेतवा ना आया है, वही गिरी है जीजी। और के आंदे दखिनैया उनके साथ है? हाँ जीजी जानती है, हाँ, वो यहाँ दतुला बहिनी और अपना है। का कहती है रे अरे देखिए, सही में गिर गए बूढ़ा। लेकिन उनके साथ दतुला बहिनी का करती है? दतुला बहिनी तब यहाँ आ रही है। पक्का जीजी, पक्का जानती है, भाई गई ना तो नहीं बताए होइहैं। ये बरे या बूढ़ा के नाटक शुरू होत होए, पैसा वैसा खाती। चल देखा जाए रे का बात है, नहीं तो कहीं उबे ना भई उन्हन। चला देखा जाए का बात है। हाँ जीजी, हम उहे कहत रहे, चला देख ला, नहीं कहीं बुढ़िया मैं कि हमारे हाथ गोड़ टूट गया, हमारे पतोहिया देखबे न करी। का रे दतुली, अबे तक आई ना दखिनहिया घरे बुलावे, उन्हन आई ना अबे तक। सही में जाती है रे बजारे, ये वाली नाटक करे, पैसा ना देखो। हाँ अम्मा, सही में जाती हैं, तबे तो का बताए है। अब भौजी अरे कितना झूठ बोला थी, कहत रही जात ही बजारे दवाई करवावे, दवाई ववाई करवावे ना जाती हैं, जानतू ना बूढ़ा, जाती हैं था जौन बाटी ना दो तीनों पतोहिया जाती हैं चाट समोसा पेले। का रे, ई कौन भाषा आटे बूढ़ा? और चाट पेले, ई कौन भाषा आटे रे? का करी अम्मा, हमरे गुस्से आवत है, हमका ना लिया जाती हैं तीन जने। अरे देखत रहो रे, कहीं आए होई जाइए ना, ऐसे खड़ी है, हम तो बतलाते ही ना, तब सारा प्लान फेल हो जाए। अम्मा, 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 फिर लेट जा, लेट जा। हाँ, ये लेट जा। अरे रे, लेटी रहे, अबे तक माटी लग जाता है हमरे। हाँ, कुल माटी लग गया है। अब आइए तभी लेटब। तो देखत रहो, देखत रहो। आई, आवे लगे ना बताए। हाँ, ठीक है अम्मा, बताए देबे और का। हे अम्मा, हे अम्मा, दिखानी, दिखानी, भौजी दिखानी। कौन यारे, कौन, कौन, कौन दिखान? अम्मा, तीनों जनी यहाँ, तीनों जनी। अरे जल्दी लेटा, जल्दी। हाँ, चलते ही लेट जा रे। अरे मोरे माई हो, हमरे इतना तेज चोट लग गवा। आ का दतुला बहिनी, त अच्छी अरे खड़ी है, अम्मा के लग गया चोट, त तनिक देखतू ना आई का। सही गई रे दखिनहिया। अरे भौजी रे का अम्मा हमरे मान के है? आवा, अब सब जनी आए हैं, चला उठवा के लेके जाए, चला। अब बहिनी कैसे गिर गई लेकिन? अरे जानतू ना भौजी, यहाँ बहुत फिसलन है, ये बार फिसल गई, गिर गई, लग गया है चोट। ए अम्मा का ढेर लग गा? नहीं, नहीं रे, नहीं कहाँ ढेर लग गा है, हम तो नाटक करत ही ना, लेटी ही यहाँ ऐसे नहीं, जानबूझ के लेटी नहीं। अरे मोरे मैया हो, हमार कमरिया टूट गया, हम का के होए बुढ़ाई दा, हमार गोड़वा टूट गया, अब का होए भगवान। अरे चल रे, देखा जाए अम्मा कहाँ कहाँ लागा है, ये दतुला बहिनी ऐसे दाँती अरे खड़ी रही है। नाही जीजी, तोहका ना लागत है बूढ़ा नाटक करत ही? हाँ। अरे करत होइए रे, पहले चल देखा जाए का भा है, पता लगा सही सही गिरी होए तो। हाँ जीजी, बतिया तो सही को, अगर सही सही गिरी होइए तो का होए, चल देखा जाए तो। हे अम्मा, उठा, उठा, देखा तो हम लगाए ही मुड़वा के लगा, सहारा से उठा। अरे कहाँ उठी रे, कहाँ उठी? अरे अम्मा, गोड़वा के लगा तो हथवा लगाई। चलो जल्दी उठा, उठा, उठा। अरे कैसे उठी रे? दोनों उठा के लेके चल। देखा अम्मा, उठबू ना तो कैसे चलबू? हमरे मान का है, मर्दा मर्दी है ये ना यहाँ। अरे रहा दे जा भैया, तू सबको, हम कहीं खेतवा में पड़ी रहा दे जा, जा दे, हमारे बुढ़ऊ आई हैं तो हम जावे, जा, जा, जा भैया, तू सबको जा। अम्मा का नाटक करती है। अब भौजी रे जा, जा बाजारी घूम के आवा और। अरे हे अम्मा सुनबू, तो हम जाते बाजारी तनी के कामे से, तो 500 रुपये दे दे तू। आ तू, तोहार तबीयतियो खराब है, तोरे खातिर दवाई लेत आई। अइया लोग, यहाँ हम गिर गए, हमार हाथ गोड़ टूट गया है, ओकर चिंता ना आए है इनका सब जनी के। जात यहाँ बाजारे घूमे, कतो ना जाए का केहू का। देखी रे दखिनहिया, हम कहतीन रहे नाटक है सब, सब नाटक है नहीं कि दुई जनी के अटे बनावा। सही कहू ललका जीजी, तब है या दोनों जनी कुछ बतलात रही भुसुर भुसुर। रुक रे दखिनहिया भाई, हम प्लान बनाई थी, देखी थी कैसे ना उठती बूढ़ा। अरे मोरे मैया रे, जीजी, जीजी, यहाँ देखा तो रे, पिछुआ कीड़ा है, कीड़ा, कीड़ा, भागा जल्दी, भागा। अरे भैया रे, भागा, भागा, भागा। अरे कहाँ बा रे, कहाँ बा, कहाँ बा? देखो अम्मा, सही हो गयो ना बिगर दवाई का। हम कहतीन रहे ना, कुछ ना बात है इनके। सब सत्यानाश कर दूँ अम्मा। अरे बूढ़ा, तोहरे तो हाथ गोड़े में चोट लाग रहन, कैसे उठ के खड़ी होई गयो? हम सहारा देत रहे तबो ना उठ पावत रहो। अरे चमत्कार होइए, चमत्कार, चमत्कार होइए रे। तोहन तो बड़ा कमाल के बात करी रे, चमत्कार होइए। देखू जिज्जी। देख ले जिज्जी, पहिलेन कहत रहे ना, पहिलेन तोसी कहत रहे। चला बूढ़ा, अब चमत्कार होइए, तू सही होई गयो। चला हमका 500 रुपया दे, हम जात ही बाजारे। देखा भैया बहनी लोग, हमार पतोहियन कितनी होशियारी है। अब हमका पकड़ी लेही, अब हमका देइन का पड़े। चला भैया, तोका सबका 500 रुपया दे दी और का। जा, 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 चला फटाफट दे दी, जा, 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 जल्दी आई जा, जा, रात के खाना वाना बनावे के जोन पे। हाँ, हाँ, बूढ़ा, दे, दे, दे। पहले पैसा देबू? हाँ, चला घरे दे, चला। देखो जीजी, कैसे करे रही हैं नाटक। महतारी बिटिया बहुत प्लान बनावत ही। अरे रे, लेकिन तोके पता कैसे चला कि ये नाटक करत ही हैं? आ जीजी कहत रही ही, हमार गोड़वा ओड़वा टूट गया है, लेकिन हम खड़ी रहे गोड़वा के लगा देखे उनके गोड़वा, सब कुछ ठीक है ठाक लागत रहन, तो हम कहे लावा तनिक नाटक वे कर लीन जाए। चला बूढ़ा पकड़ी गई और का। आ जल्दी चला अम्मा, लेट हो जाए नहीं तो। हाँ चला चला। चले दतरी, इतना प्लान बनाए के बाद 500 रुपया चली जाए और का। कहाँ 500 अम्मा? कहाँ सोचत है 500? 500 रुपया बड़की भौजी का, 500 रुपया छोटकी भौजी का, 500 मझिलकी भौजी का, 1500 रुपया लागे, हमहू 500 दे, हमहू जाते ही। चलो 2000 खर्चा करा। अरे बच्चा, तू बाद में चली जाऊ, का करे का? हाँ, हमरे लाई करता है, ऐसे करा तू, नाहीं हमका चाहिए। चला ठीक है, ले ले चला। हमका 500 ना चाहिए, हमका 1000 रुपये दो। चला ठीक है, ले ले भैया 1000 रुपया। हमार भौजी बहुत होशियार है।